ए डॉक्टर साहब। हाँ। दवइया आपै दिहो भाई, जौन दिहो वही तो लगाए हैं। अरे यार, हम दवाई दे रहे हैं, तो का सीमेंट दे दिहन है यार? पीली पीली गोली दिहा है। हम कहेन कि एका ले जाए के पानी मिला के छोप लिहो। वका तो हम अपने क्या हौदी में छोप दिहन डॉक्टर साहब। हौदी में छोप दिहो? हाँ। हाँ, तो हौदी के बवासीर ठीक होइ गए। और हमें लागत हौदी वाली सीमेंट लागिन के ओमन छोप दिहो बवासीर में। गाय भैंस राखब आजकल सबके बस के बात नहीं है। रोज हौदीन फोरे रहथिन, रोज हौदीन हम छोपा करी सीमेंट लाई लाए। हैं, दुइ कुल्ला दूध दे का, हौदी रोज फूट रही। अरे राम हो, हे रोज रोज के खैहत से हम परेशान होइ गए हन। हाँ, चल एक दिन और डॉक्टर का दिखा दी सरऊ का, जौन लूटत है, नहीं तो ओकरे बाद हमें ऑपरेशन करा देबे। न रहे बाँस न बाजे बाँसुरी, रोज रोज के खैहत सार लुटाए रहो डॉक्टर के लगे। हे सुनील भैया, हे। देखो, एक बात सुन लो गोबर दादा, रोज रोज हम तो 70 रुपया ना दे पउबे, हमरे के खर्चा रहत, ठीक है? जाए दिन हम सामान लाग बा, हौदी फूट गए बाटे, एक ठो गाय बाटे, रोज चढ़ जात हौदी पे, हौदी फोड़ देत है। 1 लीटर दूध दिए में उनके आफत आ जात है, लेकिन हौदी रोज फूट रहे उनके। अरे सुनबो यार, जैसे तोहरे ई सारी समस्या से और हमरे हाइड्रोसील से का मतलब बा यार? हम देखे ता रोकेन कि ऐसे चलत हो डॉक्टर के यहाँ, हम सतवा चला चलबे। ई बताओ, तोहरे बवासीर भई बा कि हाइड्रोसील भई बा? देखो, भवा तो बा हमरे बवासीर है, लेकिन ता मुँह देख के हम कहन हाइड्रोसील भई बाटे। अरे साथवा हमहू चला चलते हैं, ओके इतना प्रवचन सुनावे का जरूरत रहा महाराज? बात तो नहीं बा दादा, दरअसल एक ठो गाय बा छोट भर के, उ खुराए दे के हौदी में खड़ी हुआ था, हौदी फूट जात है। अब हर महीना हम लाके सीमेंट में छोपी थे तो खात ही। हाँ। और 1 लीटर दूध दोनों टाइम मिला के नहीं देती वो, तो रिस ना लागे। एक काम करो, हमार कहा मानो तो संझा के गारे वारे के बाद राती में ओका खोल दिया करो, क्योंकि खेते में चरियावा करे। अच्छा। हाँ, और सुबह फिर बांध दिया करो। आज परसों रात में जौन है दादा खोले रहन है। हाँ। और केहू के धान चर के आई। हाँ। अब केकर धान चरिस, ई नहीं जानकारी है हम। हाँ। जानो वही ताले के वारी गए रही है, तो उधर से केहू हकाइस तो आई है खूंटा पे फिर। अरे यार, ताले के वारी का करे छोड़े रहे हो? उधर हमार खेतवा परत नहीं, हम ही हकायन है, तोहरे गैया रही। अरे छोड़े के रहा यार, तो भट्ठा के वारी छोड़े होते, या उधर प्रधान के जहाँ सरकारी टुबलिया लागवा, उधर छोड़े होते, सबके चरते। अरे, उ तुराई रे दादा, हम छोड़े थोड़ा रहना है। बोला लेहे पे गुस्सात हो, यस कि जैसे हम तुसे दारू पिए के पैसा मांगत होई, 70 रुपया मांगत होई। नहीं, नहीं। तो कहाँ बहरियान हो दादा वैसे? अरे यार, हमार बवासीरिया फिर से हुमसियाई बा, और सोचित बा चली दवाई ले ली, वैसे कहू दवाई ले लेबे। अच्छा, अच्छा। चाय पीने का बड़ी देर से मन कर रहा है, कोई दिखाई नहीं पड़ रहा है कि आके चाय पिला दे ससुरा। बड़ा, बड़ा दर्द महसूस होत बा भैया, ये मने यार। अरे, तो कहूँ कायदे के डॉक्टर के दिखाओ, खरगुदो बाजार आबो तो ऐसे बाजार आबो तू। हे भैया, दवाइया कमाओ करत है, इहे आखिरी दाएं और हम देखउबे, नहीं तब की सारे हम ऑपरेशन करा लेबे। ए दादा, कहाँ बहरिया आइली हो? अरे आओ, चाय वाय पी लियो तो जाओ। आओ। अरे चाय वाय न पीबे हो, चले दियो, ठीक है न? चाय पिए से गैस बने लागत है, और गैस बने पर जनबे करो कतनी दिक्कत होए हमका। ई सार दिन भर बैठा रहत है हो, केहू पहुँचे चाय पिया दे दो घूंट। जाओ सारे मरभुक, ये कुल्ला चाय नहीं पी सकते हो, हैं? चाइयो पियाई और तेलो लगाई। ओ भैया, डॉक्टर साहब। आओ, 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 दादा, आओ। देख के। अरे देखो, फिर से हुमसियावा बाटे। भाई, आराम नहीं भा, बैठो। कहाँ आराम भा? ओहो। देखियो, आराम से। अब भाई, आराम नहीं भा? नाही भैया, फिर हुमसियाई बा हो। हाँ, तो अब की बार हम दवाई दी तहन लास्ट, अगर आराम मिल गया तो ठीक है, हाँ। नहीं जाए के ऑपरेशन करा लियो बस। हाँ। फरा डाले सारे। हाँ, हाँ। देखिए जरा सा। बस। ज्यादा, ज्यादा, ज्यादा है, आराम से, आराम से, हाँ। ज्यादा है। हुमसी बा एकदम बतौरी है। हाँ, हाँ। यह दवाई दियो डॉक्टर। चिलकन तो नहीं हुआ तो? नहीं, टपकत है हो। टपकत है? हाँ। लेटरिन टाइट होत कि पतली? नहीं, लेटरिन तो सही होत है, बस यह गैसिया जब निकले तो बहुत तेज से पिरात है। अरे सही के मतलब ढील होत है कि टाइट होत है? ना ढीले होए ना टाइटे होए यार, नॉर्मल होत है। चलो, लियो दवाई, एका एक आज छोप लिहो। हाँ। और एक काल छोप लिहो। हाँ, हाँ। आराम मिल गया तो ठीक है, नहीं राम नाम सत्य है। मतलब ऑपरेशन, ऑपरेशन एक इलाज। हाँ यार, यार बताओ, हमार तो एक तो फटी है यार, और दूसरे तू बोल के और फटी पड़ी है। नहीं, नहीं, ठीक है, ठीक है, ठीक। हाँ। अरे पैसवा दादा। देखो डॉक्टर साहब, हमार तहार व्यवहार रहे तो फिर अउबे, फिर पैसा दे के जाबे, लेकिन आज पैसा ना देबे हम। यार, हम यस जानत होइत तो अंग्रेजी डॉक्टर बन गया होइत, फर्जी आयुर्वेदिक डॉक्टर बन गयन। एक तो कबो कदार अकार से मरीज आवत है, वहू पैसा मार के चल दिए थे। ये सारे आजकल के रिक्शा वाले भैया जौन जौन गाना बजावत ना, हाँ। मैं कहूँ कूट दी। सब सारे भोजपुरिया बजई हैं। दवाइया मिली? और अतना अश्लील अश्लील गाना। हाँ, दवाइया मिल गया। ये थोर के कहिन कि आज लगाए लिहो और थोर के काल लगाए लिहो। नहीं, ठीक है, आज यहाँ पे ले जाए। हाँ, हाँ। अरे मुन्ना भैया, दुइ ठौरे चाय बना लउते हो। भैया, तीन ले आओ, तीन। का सारे नहीं थे? दुइये ठौरे लायो, इनका वाला हम पैसा ना देबै। अच्छा तो मुन्ना भैया, दुई में तीन बना लायो। बस है नहीं के। तीन उन ना बनाओ, एक काम कर, एक मग्गा पानी ले आओ भैया। ये का सारे बैठा रहा दुकान पे, खैस करेगा। अच्छा तो दादा कसम खाए ले हो, चहिया ना पियोबो? हाँ, ना पियोबे यार। अच्छा दादा, कहाँ गा रहे हो है? ससुरदास, हम काहे तुहें बताई कि हमरे बवासीर भय बाटे और हम गए रहन खरखोदा वाली दवाई लावे। और वह भैया कहाँ गा रहे? कहाँ गा रहे हो भैया? वनहिन काहे बताओ, कोई सीमेंट लावे के रहे, उनके हौदी फूट के बाय। सबके जानकारी लेब जरूरी बा तोहें? सारे नहीं। हम सोचन हाल चाल पूछ ली और कौनो बात थोड़ी रही दादा। एक कप चहिवा कह देते हो, मजा आई जात, अब खैनी वैनी सब थूक दीत हम। हे मुन्ना भैया, ई कौने सारे के अपने होटल दिन भर बैठाए रहत हो? ऐसा सारन के ना बैठावा करो या तू। बवासीर भाई बा। बा, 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 परेशान ना हो, हम फोन करी थन डॉक्टर का। आजकल मिलावट बहुत बा गड़बड़ भैया। काल सीमेंट लान कि हौदी छोप दी, कौनो फायदा नहीं बा। हौदी 2 दिन ऐसे छोपे रहन, आज उकरन फिर सार फूट गया। हेलो। हेलो। हाँ, हाँ भैया। अरे डॉक्टर साहब, यहाँ गड़बड़ का भैया, बहुत गड़बड़ होइ गवा बा। का होइ गवा हो? अरे हुआँ जाम लाग बा, तू आओ जल्दी, नहीं पता नहीं का हो जाए। 3 दिन से लेटरिन नहीं गवा है। अच्छा, आइत है, आइत है। परेशान न हो भैया, आराम मिले, आराम मिले अब भाई। आवत है डॉक्टर, पता नहीं कितना देर लगा, आधा घंटा होइगा फोन करे। अरे डॉक्टर बन जात हैं, चार टुक खरे के नाम जान गए, डॉक्टर होइ गए। हैं, खरखुदवा। हाँ, क्या हुआ भाई? डॉक्टर साहब आइयो। हाँ। 3 दिन से लेटरिन नहीं गवा है। देखो का हुआ बा, आप ही समझ सकता, हमें सुन का जानी, अनपढ़ गंवार। दवइया वही लगाए रहे भैया। भैया, हमें कुछ जानकारी नहीं ना, इन्हीं से पूछा। मामला का है, बहुत पेचीदा है। देखो भैया, कौनो खान सही करा हो। दादा, दवइया वही लगाए रहे हो? हाँ भैया, जौन देहे रहे वही दवइया लगाए रहे ना, कौन लोग पूरा जाम पकड़े है। अरे, पाथर भा बाटे। हाँ। कौन दवाई दे दो डॉक्टर साहब? कुछ बोलो ना अब। अब एक काम करो भैया ना, एक ठी हथौड़ी और छीनी टाइप के कुछ लेके आओ। जाओ भैया, बहुत कम समय बचा बाय। होई गई के रह जाबो। हम ई कहन, हाँ। दवइया रतिया में लगाए रहे हो? हाँ भैया, आए हैं तोरे खिया तो कहे थोड़ी देर या बदिया लगाए लेहन है, फिर दोबारा लगावे नौबत नहीं आई। अरे अब का बताई, जब एकदम से जाम होई गवाए। हाँ। पहिला पेशेंट है जौन तोहरे साथे एस भवा बाय। हाँ जी। रोज 72 जने के देखी थे, कभो ई समस्या नहीं आई। हाँ जी। 40 साल के तजुर्बा बा। लउबो यार, सब ढील है तोहरे घर में यार, चूतिया टाइप के मनई रखे हो, के हुआ है? हाँ जी। लाओ यार। हाँ जी। देखो भैया। हथौड़ी कहे रहन यार तूसे। हथौड़ी रही ना, ये से ठोक लिया। हई, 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 जात, हई, हई, हई। एकदम जाम पकड़े बा हो। हई, हई। लोहा एस टन टन बोलत बा यार। हई, हई, हई। एक इंच नहीं हिला हुआँ से यार। दवाई लेके आओ यार। हई। दवइया पनिया के साथ मिला के तो लगाए हो है? हाँ भैया, वही डोंगा में रखा हुआ था दवइया। और देखी तहन दवइया मारे हो एकदम यार। यही दवाइया है डॉक्टर साहब। हाँ, दवइया तो यही है। ये तो सीमेंट है यार। ये हमार दवाइये ना आए। ओए, ये सब ही ब्लेम लगउबो यार। डॉक्टर के ऊपर, सीमेंट आए लगाए ले हो तो जाम नहीं का हुआ मुलायम होइ जाए यार। अरे चूतिया समझे हो यार सब ही एकदम से। 6 महीना पुरान बवासीर रही और पाए सीमेंट छोप दिन का बड़े बढ़िया 4 इंची अंदर ले चली गई वो। अब इनका लइके जाओ सीएचसी, ऑपरेशन ऑपरेशन कराओ, नहीं तो हम जिम्मेदार नहीं हैं। डॉक्टर चले और डॉक्टर के नाव कहूँ लिहो ना का जान लिहो, लाइसेंस बा, उठाई गिर नहीं हन। चली तहन दादा अब। बहुत नीक काम के है, सीमेंट छोपे वाली जगह आयु। ए डॉक्टर साहब, हाँ। दवइया आप ही देहो भाई, जौन देहो वही तो लगाए हैं। अरे यार, हम दवाई दे रहे हैं, उनका सीमेंट दे दिया ना यार। अरे यार, पीला पीला टिकिया टाइप के रहा, ओकर पानी डरते बन जात रहा वैसे लिक्विड। ओका बताए रहे ना, एक ठी छोप लियो, एक ठी काल छोप लियो, दू खुराक। पीला पीला रहा है। ओका मजाक करता हन यार हियाँ। वका तो हम अपने क्या हौदी में छोप दिहन डॉक्टर साहब। हौदी में छोप दिहो? हाँ। हाँ, तो हौदी के बवासीर ठीक होइ गए। और हमें लागत हौदी वाली सीमेंट लागिन के हमन छोप दिहो बवासीर में। अब इनका बवासीर जाम होइ गए बा 4 इंची अंदर तक। इनका लेके जाओ सीएचसी पे, दवाई कराओ, ऑपरेशन कराओ, फलाने चले, फलाने के नाम कहूँ ना लिहो, फलाने सीमेंट नहीं देते, आयुर्वेदिक डॉक्टर।